आ हियाँ बैठे बैठे गिधवन खान पेलत हा, आ हुआँ सब धान के बेरन, आ दूसरे के गोरू आके चर लेत हा, तू हियाँ अपने के पड़ा हा, तोहरे भूख लाग गया त हम का करी? आ जा निकाल के खा ल्या, आ जा। अरे हट, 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 हट। अरे हट, हट, हट। अरे केकर गोरू आटे ई हमरे धान के बेरन के खेत में पड़ा है? आ केकर आटे? आ निकल, निकल जा, हट जा, हट जा, हट, हट। अरे केकर आटे ई गोरू चरत है हमरे धान के खेत में? अरे हमार बेरन सब चर जावत है। आ केकर बोकरिया? हट, हट। आ निकल जा, निकल जा। अरे हट, हट, हट। अरे सुनत ना है। आ कौने का आटे? अरे हटा ल्या। अरे हट, हट, हट। देखा, देखा, आ गोरू छोड़ के घरे बैठा हा। हियाँ हमार सब धान चर जावत है बेरन। अरे सुनत हा केहू हा? अरे केकर आटे ई बोकरी चरत हा हमार बेरन? हम बहिर होइ जात हैं गोरू छोड़े के बाद। पता ना कहाँ चला जात हैं। आ रुका, चुलबुला बाबू बुलावत है। आ पकड़ ले चले घरे अपने, आ देखा चाहिए बा। हम रुका बुलावत है। आ चल ले तो कितना करे को। हम जेके हो हटा ले रहे तुम। आ चुलबुला बाबू बुलावत है। आ मार पीट होए बता देते है। मार और दी है, ठीक होइ जाबे। रुका, तू से ऐसे ना मन बे, रुका, हमका चुलबुला बाबू के बोलावे पड़े। आ, रुका रहा, आ, जाया जिन, आ, रुका, हम बोलाए के लावत ही। हम कहा हम गोरू ना बंधा ले अपने दुआरे तो बताया, आ, चाहे जेके होए, आ, चाहे जेके होए, हम बंधा लेब। हमार सारी बेरन चर जावत है। इनके बोकरी, इनके साँड़, इनके गोरू, इनके भैंस, सब हमार चर जावत है। आ, अपने से घरे बैठा, आ, कौने का रे? रुका, हम जाते, रुका, चुलबुला बाबू के भेजत है। हम मरबो करिए, गइयो बांध ली है, आ, चाहे जेके हो। आ का रे राम कलीवा, चंपा कलीवा, आ खाना निकाले का है कि खाना बनवे लागे? का करत है? आ देखत यह हियाँ भूख लाग गया है, आती पाती पलट गया है, आ तू कहत यह बे रुका रहा, जल्दी से जल्दी निकाल के लेके आ जा, आ नहीं तो अबहिन इतहा बटुई कुकर, आ सब उठाए के बहाए दे दुआरे चला जे। आ देखत यहाँ भूख लाग गया है, कहत यहाँ रुकी रहा, रुका रहा बे। यही बिना हम लाई थी राशन पानी, आ कि रुका रही, अब भूख लाग गया है, पेट सारे एकदम घुड़ू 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 करता है। तू कहत यार रुकी रहा बे 10 मिनट, आ लेके आ जा चुपचाप, नहीं तो आउब तो बहन सब बहाए देब, आ चूल्हा कुकर सब चला जाए बहरे, अब बताए देत ही, आ दिमाग खराबे होता है। आ का रे चंपा कलीवा, आ एतनी देर बाद आए, आ खाली हाथ आए, आ कहाँ गवा खनवा, आ देबे न का आज, आ कि बनाए ना आए है। अरे भूख लाग गया है हमरे, जल्दी से जल्दी जा निकाल के लेके आओ, आ देर करत गया है, आ देखत गया है, आती पाती सब पलट गया है, भूख लाग गया है एकदम, अब भूख हमसे बर्दाश्त होत नहीं, बतावत गया है, आ जा जल्द दौड़ के निकाल के लेके आवा। अरे अचार रोटी लेत आवा, अगर खतम होइ गयो होए खाना तो अचार रोटी, नमक रोटी, आ लेत आवा, कुछ लेत आवा। अरे भूख लागी है बहुत तेज, आ जल्दी से जा, जल्दी से जल्दी निकाल के लेके आवा। आ हियाँ बैठे बैठे गिधवन खान पेलत हा, आ हुआँ सब धान के बेरन, आ दूसरे के गोरू आके चर लेत हा, तू हियाँ अपने के पड़ा हा, तोहरे भूख लाग गया त हम का करी? आ जा निकाल के खा ल्या, आ जा पहले ओसी पहले धाने के बेरन में साँड़ पड़ा हा, आ दू ठी बकरी है, गाय है, साँड़ है, आ सब चरत हा, जा पहले ओकर जल्दी से हाँक के आवा। आ यहीं बैठे बैठे रोटी पे रोटी तोड़त हा, आ कहत हा, ऐस नहीं ऐसे, आ दिन भर में तीन चार बार खात हा, आ तबो एक हड्डी कहा। जा जल्दी से पहले गोरू हाँक के आवा, आ नहीं तो सब चर जइहैं, धान लग न पाए, फिर चावल मिले ना, आ बता देते हैं। आ जल्दी से जल्दी जा, साँड़ हाँक के आवा। आ का कहत यहाँ हमरे धाने के बेरन में गोरू पड़ा है, आ छोटू बाटे कि जियावा? अगर छोटू होए तो भाई साहब, हटाए के दूरी कइ देब। अगर केहू जियाए के हमरे खेते में पड़ा होए, आ तो भगवान कसम कहत ही ओका हम गोड़ ना तोड़ देहे तो बताऊ। अब खाना पीना रखा हो, निकाला लाठी, निकाला लाठी। आ कई ठी यहाँ, आ तीन चार ठू, आ येन करी ऐसी के तैसी। आ एतनी मेहनत से हम बेरन डाले ही, धान लगावे का है। अब बासमती बेरन डाले ही, आई हमार चराइ लेता है। एन करी ऐसी के तैसी, कौने गोरू आ, आ कौने के गोरू आ सार हमरे बेरन के खेते में पड़ा है। आ कौन आ सारे के, रुका तो बताई। आ निकाल लाठी, निकाल लाठी, निकाल लाओ। आ राम कलीवा लाठी लाओ। आ एक लाठी ले ले तू। आ चल, आ चल तो बताई थी आज। आ चला जल्दी ओका हाका मारा, खेते से निकाला, आ नहीं तो सब चर जइहैं। आ जल्दी चला, जल्दी चला, आ लाठी ले ला, आ चला आवा चली, आ जल्दी चला। आ चल राम कलियो तो बताई थी ये का, आ कौने का गोरू आ सार हमरे बेरन में पड़ा है। आ जब तक सारे का गोड़ तोड़ ना दे तब तक सारे खाना खाब ना। हम रहा, आ रहा तोरी ऐसी के तैसी, ना हमार भैंस दूसरे खेते में जाए, आ ना केहू हमरे खेते में लेके आवे। आ कौन आ सार हमरे बेरन में हिला दीन है अपन गोरू। आ तेरी ऐसी के तैसी मारऊं। आवत ही, आवत ही तोहका हम न मारे तो बताया। अरे कौने का रे ई हमरे खेते में हमार बेरन चरत है? आ कौने काटे ई बोकरी, ई भैंस, गाय, के का है? आ सब चेदियावत है हमार। अरे निकाले ना, नहीं तो बांध लइ जा, बनवारी नाम बा, बनवारी पांड़े। अरे सब बांध लइ जा खूंटा पे अपने। अब बताइ देत ही, छोड़ब ना। आ कौने का रे ई? आ कौने का मौत आया है, सब हमार बेरन चराइ लेत है। आ चला आवा सारे, नहीं तो अब बांध लइ जाब हम। ई काला काला, का रे चुलबुला क माई, आ काला काला भैंसिया अटे कि बरधा उरधा अटे, सार लखत है एकदम, आ घोइरत है सार। आ का रे राम कलीवा, आ तै तो कहे, ई तो जियावा गोरू हैं। अरे सब तो छुट्टू हैं। आ जितना जल्दी हो सके, आ हियाँ से भाग लिया। आ देखा ई सिंघिया वाला सार लखत है। अबहिन दौड़ाए दौड़ाए के चापे लागे तो अबहिन भगबू। आ चुप मार के हियाँ से चली चला। आ जितना चर पावे चर ले द्या। आ चल चल चल, भाग भाग राम कलिया भाग। आ जल्दी भाग, जल्दी भाग। आ नहीं तो मारे लागे तो बहिन फिर ये उठाए उठाए पटकबे करे। आ जल्दी भाग राम कलिया। अरे ऐसे तो आपन सारी बेरनिया चल गई है, तो का लगउबे धनवा? आ जाना, अब मारा, ढीला मारा, ढीला। दूरी से मारा, दूरी से। आ मारे ना, आ निकल जाए। आ मारा दूरी, ढेला मारा। आ का रे राम कलिया, आ हमका हियाँ ढेला मारे बिना लिया आया है? आ चेहटा खेते में हमका ढेला देबू? आ लावा द्या, लावा द्या, ढेला द्या तो मारी। आ कहाँ देखात है तोका ढेला? आ चुप मार के लौट चला, घरे भाग चला, काहे बिना हमार हड्डी तोड़वइया हा? अरे उठाए के बहाए देही पानी में, मैं छपा छप गिरब। अब बताइ देत ही। आ कि तो चला चुप्पे से भाग चला, चर ले द्या, देखा सार करिया कैसे लखत है। अब हम मारे लागे तो फिर अब भगबू वहीं। अरे भाई, अरे भाई साँड़ देवता, तू चाहे जितना मन होए उतना चरा, हम जात ही। आ जा इनके उठाए उठाए पटका। आ जाने, हाँ, हम जात ही, हम तोका ना हाँके आए। आ तोहार जितना मन कहे उतना चरा यार की। आ जाने, हम तोका ना रोकब। आ चल जावा तू पूरी, आ जाने, हम जात ही। अरे भाई, एक दाईं हमका मारे रहा, भुलाए नाही। अबे तक सर के निशान बना है। यही चुलबुला के माई कहे पा रहे। अरे भाग बनवारी भाग, अब भाग बनवारी भाग, नहीं तो हड्डी ना रह जाए, भाग बनवारी भाग। अरे सुना तो, हमहू आवत ही, अरे रुका रहा, नहीं तो हमका मार दे। अरे रुका रहा, हमहू आवत ही, हमहू आवत ही। अरे रुका रहा, काहे